संभार के चली, ना कहूँ फूट फाट जाए। अब गाँव वाले तो देख के मर जइहैं। कहाँ रहे बिलान दास? हाँ? कहाँ रहे हो भैया? अरे ससुरारी गए ना भैया। ये का मुड़वा धरे है? अरे रेडियो दीन ही हमरे ससुर जी। ससुर जी? और का? अरे कहे रहे ना। तो ये कवन मेर रहा था भैया? अरे बेका छुओ ना, तोहरे सब का जान पाओ भाई, अबहीं हमहीं नाहीं पूरा जानित है। अरे ई भैया हुआँ बम्बई से मंगाए ना। हाँ। हमें कहती स्पेशल, केउ पावा है पूरे गाँव में आज तक कौनो चीज? नाहीं भैया, कोई ना, हमरे बियाह होइगा फोकट के कुछ नाहीं दिहिन सारे हरामी। तब यह देखो रेडियो, अरे मैं यार किसिम किसिम के टेसन पकड़त है भैया। तो ई सदिया के बाद का करे दिहिन हो? कहे रहे दियबै ना। अच्छा। हाँ, वही समय कुछु नाहीं पाए ना, तो रेडियोवा कहे रहे दिए का। तब चालू करते हैं, बजाओ ही। नहीं, बजाओ, ये सब बजाई देबे। अरे, के कड़ी सुना दे भैया। नाही, जाइत है घरे, पल्ला बंद कई के आराम से अकेल सुनब, समाचार सुनब, संगीत आई, विविध भारती आई, और एफएम पकड़ाई। अब अच्छा, तो घर आई थे तो वही सुनाई दिहो। नाही भैया, घरे हमरे ना आयो, ये सब काम ना आई। का भय रे गोबरा? का भय? अरे ऊ जौन है बिलान दसवा ऊ पाइसी बाजा सार ससुरार, आओ चली सुना जाए तो। बाजा? हाँ। चलो, चलो, तब चलो। अब ओका जना ले, डम्बलिया बुला ले। चलो, वही बताई दिया जाता। और डेकनवा कहाँ है? घरा होई। चल तो। चलो। पट्टू। रमबलिया का करत ही पट्टू, पट्टू? अरे, ई सुगो से अरे चल सारे बिलान दसवा ऊ बाजा पावा है ससुररिया। बाजा पाए? हाँ, चल सुनी आई दी गाना। कवन बाजा? चल, अब कवन यही टिखान लेबो सार कुल घर ही। चलो, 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 चलो। डेकरवा, का करत ही? नहीं रे। बिलान दसवा रेडियो पाइसी ससुरार अपने। हाँ? रेडियो। अरे यार, रेडियो पाई के पूरे मौजम केहू नाहीं रहा। भाई। ई सार परपंच करी, चल हमरे रे, चल। देखे को तो चलो नहीं, चल। ये वहाँ चलते हैं ना। कवन मेर कही है हो, बाजा दीनी कुछ जानी नहीं परत। अरे यार। भैया बिलान दास, ई का बंद काहे कैली हो, हो? तोहरे सब के कह रहा हो? सुनाई दो बाबू, एक गाना, एक गाना यार। अरे यार, बगल हुआ, गाना सुनाया। अरे, एक ही सुनाई। लड़का गोड़ पकड़ ले, सुनाई दियो। सुनाई दियो। हाँ। लगाओ भैया, लगाओ। भैया, आ जाओ भैया यार। सुनाओ, गाना सुनाओ। गाना सुनाई दिया, लेकिन चौराहे पे चाय पियावे पड़ी। पिया दिया चाय तू। आए हो? पानो खवा दिया। चाचा पियाई दी। हाँ। समोसा खवा दिया भाई। और हाँ, तब एक गाना सुनाई दिया। हाँ। एक से ज्यादा ना आए हो। अब बढ़िया गाना लगाओ भाई। हाँ, बढ़िया गाना लगाई बे ना। कौन गाना? लाल दुपट्टा उड़ गया रे। वो है वाला। अरे यार, तब वो आवत हो स्टेशनो, तब तो क्यों वैसे तब वो है स्टेशनो पकड़ाओ, जोने पावत हो। कौनो लगाओ, चाहे जोन लगाओ भैया। तीसरा बैंड करे ना। ठीक है, अब ओका का जानी बैंडवा सैंडवा। हम्मे का मुड़वा पेले डारत हौ? वहीं घुसरो ना। हरामी साले नहीं का, का बा लबर लबर बजवा में यहाँ आवत हौ। आवाज बढ़ाओ ई। पकड़ते ना है। पकड़ी अबे काहे धाधा? हमें लागत है स्टेशनवा। अच्छा पकड़े काहे? या एक अरे, हरामी साले, हरामी साले, बजवा सार नास कइ दियो सार, नास कइ दियो। मारी डारब सार। ए, सार नहीं, धर साले नहीं कहता, धर बाजा। हरामी साले। भुइयां में रखा रहा। धर साले, धर बे, बाजा, छोड़े, मारा। क्या कह रहा था भुंडी तू रे? काहे सारे बाजा साले हरामी। साले का हरामी। रहे दो, रहे दो, रहे दो भैया। मारी डारब इन्हें सार का। धर सारे नहीं का बिगड़ुआ। बाजा ना छुए क्यों? अरे तो उठा ले जा बाजा तो, हाँ। अरे फोड़ डारिन पूरा बाजा जो सत्यानाश कइ दे। जकर ऊ का भवा? नास कइ दियो सार, ओका हेर कइ दियो ही लागे। कहाँ के सारे हेर, सारे हेर? कहाँ गवा? हेर सारे नहीं कहे। ना, देखात है। जेबिया में तो ना धइली है, लुकवाइली है। 50 रुपया दे सारे, 50 रुपया दे। हमरे ना है बाबू। तोहरे 50 रुपया दे, के कहा भैया कि ओका तो भुंडिया खींच ले निकल जाए, के कहा रहा? बप्पा हमार हमरे नाई छो, तू का करे छुए गए हो भाई? दादा हमार बताए ना, ऊपर करो तो पकड़ ले। दादा छुआ दो, दादा बताए ना। बाजा देखे रे तोरे दादा बाबा। यह ई छुअत है, ई छुअत है। ये आन के। ये रे। भागो सारे, हमरे मारे भागो। भागो सारे। सुनाए दो भैया गाना। फिर कहा, फिर कहा था सुनाई दियो। अब सुनाई, खराब कर दियो सार। हरामी साले। ओकर भुंडियो सारे पता नहीं का की। सुनाए दो भैया, सुनाए दो। ए, याद है। ये लो, ये लो, ये लो सारे नहीं का। अब यही बात पर सुनाई दो, सुनाए दो। यह पेल दिया बखियम नहीं भागी जाए अब। ये तो भैंस नाथे वाला जैसे नाथ में मिलान तो देखी। अब भाई एक झापड़ तुहूँ देब, छो ना बजाओ बस। मने तुहे बड़ा छोट ना बिलका था, झापड़ देबो, बड़ा झापड़ वाला हो तू। बड़ा छोटिया सारे टेढ़ुआई धीन। आए रे लवा, सार जब ई टूट जाए तो कैसे फेमवा पकड़ी? चूतिया साले गाना सुने। देखाई ना पड़े हमरे महारे पा। अच्छा, लगाओ, फिर तो होइगा, लगाओ। नहीं, हम जाइत है अपने अंदर रूम मा सुनब, अकेल। सुनाए दो भैया। कुछो ना है। सुनो जो भैया। भाई, यही जाति बर्बाद है, तो साले, सुनाए दो, अब सुनाई सार हरामी, वो कम हरामी है। बात बर्बाद कर देहिन। हमरे खड़ा रहन बगली। चट दे वहाँ खींच ली मुंडिया हो, निकर गवा। जाना रहे निकर जाई। जाना नाहीं रहे हो। तब लिबिर लिबिर का वो में करत हो? इन्हें कुल का नाहीं निकरे चाही। बिल्कुल लड़चट्टा है। हम बगलिए अब वह पर ये बहन सरियारी का सार हो। मारे लायक काम करत है। फोकट चोदू सारे हो। बस। कहो का साथे बुलावे लायक नाहीं है भाई। चलो भागो, नाहीं बुलाओ, ये का बुलाओ। जाते सारे, पहले जा, हम तोरे साथे नाहीं जाबे। जा भाग। जा, जा सारे, इन्हें गन्ना ना तू लियो, हम बजाई दी सार। चलो, आओ चलिए। जाइत है भैया ससुरारी आज, अपने बुढ़ऊ से कह दिए बाजा हम्मे, और अगर नाहीं दिए तो अपन बिटिया अपने घरे रखिहैं। ये बिलान दसवा सार एक ठो रेडियो पाइ गए हैं सार, और रोज मुड़वे बजाई टिन टिन। यह देखो चैनो उतारे हैं सार लोग। जान परत है कि सुई गड़त है कनवा में, यह जैसे वो एक तो सार आधी रात भर बजाई हरामी साला। यह साइकिल, कद साइकिलियो तूर तूर धरे हैं। का बताई हाल। बिचड़ी इतना सही, लइ जाई वहीं मिस्त्री दिखाई दी। आज नाई दिहिन तो बात बगदी जाई। बुढ़ऊ मिल गए घरे भैया। आओ भैया, आओ। पाए लागी। जो, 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 बैठो। और हाल चाल बताओ। हाल चाल ठीक है। ठीक। हाँ। पनिया ले आओ भैया। रहा जो पानी धानी धरे रहो अपन, हमें पानी नहीं चाहिए। अरे पनिया मंगाई। नहीं पियब हो। का है? ऐसा है। ये का है? हाँ। ये बताओ, हमें 10 बीघा खेत है हमरे। कवन न, काव नाई है हमरे। तो यह कुल चार चार नादा छोपा है और चार चार बैल बांधा है महारत हमरे। तो यह कुल तो देख के किहा ना सदिया। देख के तो किहा रहा, हमरे गाँव में पटीदार हो बिलान दसवा। 1 बीघा खेत है सारे, एक हौदी नाई है ना एक बैल है महारत, तो तू पूछ ना है छगड़ी का। तो का भाई? और ससुरार अपने रेडियो पाई थी। रेडियो पाई? हाँ। तो का होय पाई गए तो? हमें रेडियो दियो। रेडियो? हाँ। अरे पहुँच नाई है भैया। काहे नहीं पहुँच है? ना पहुँच, अपन बिटिया ले अपने घरे राखो। बिटिया ले? हाँ, बिल्कुल ले आओ। मने बिहावा यही खत्ती यही खत्ती भवा रहा। अगर पहुँच हुए दिए रेडियो, तो हाँ, हाँ भरो, और ना पहुँच हुए तब हम जाई। यस उदमादा हो तू। बिल्कुल उदमादा। जवन बात हमें बोल दी थी, और बगली घर है सारे के, और पक्का बनवाए है, कनपटिये बजावत है, जैसे पता कोई सुई कोचत है कनवा में हो। अरे तो 1 बीघा बेच के ले लेते हो वही माँ की। बेच के ले ली? तब और का? पर जात हो बुढ़ऊ नहीं जान ले ली, तब मैं बेचे तक नाव ले लिया बताओ। मने खेत बेच के हम रेडियो ली? तब हम बेच डारी। तू बेच के दियो, हमें चाहे जहाँ दियो। ये 10 बीसा है, वो बेच दी तुम्हें। अब चाहे जवाना लाग दियो, हमें रेडियो चाही, बस कान खोल सुन लियो। हमरे नाई है भैया, जौन मर्जी जौन कह डारो। जौन मर्जी जौन कह डारी? जौन मर्जी हो जौन कह डारो, हमरे नाई। तब सदिया दूसर करबो तब हो जाई रुपया। वह रुपया लगा के हमें रेडियो दे दियो। मने हम दूसर शादी कर बैठू करे हम तो। हम नाई राखब। काहे नहीं? ऐसा है। का कर लेबो हमार तू? बिहावा भाई रहा। हाँ। तब कह रहा हमें टाइटन के घड़ी चाही। टाइटन के घड़ी चाही? तब घड़िया दिहन ना कि ना? ले लो अपन घड़ी तू। तो वह घड़िया बेच के ले लियो। ले लियो तू ही, वो घड़िया बेच के दे दियो, हमें रेडियो चाही, बस कुछ नहीं। घड़िया बेच के? हाँ। तो वो सब हमरा सोच रहा कि हमें रेडियो चाही। रेडियो चाही? तो बात तो कही था घड़िया कहूँ कुछ बकत के बा। तो बेच दर तो हियाँ का भागत चला है? दियाबो कि ना दियाबो, हम परपंच करे ना है। ना दे पैबो। हाँ। तब जाइत है। जाते हो ना? जीपे बैठा के भेजा देत है तोहरे घरा हम। भेज देबो कहीं। हाँ, भेज देब, जौन करे को जौन कर लिहो बाद में। या किया ना कि वैसे, वैसे काव के लेबो तू? तू काव के लेबो? काहे काव लेबो? हाँ, काव के लेबो? अब चला जाओ भैया। हाथ ना उठावा चाहित है, बाप पर जात हो। ना अब जौन बना, जौन बनाए दी तोहार हम। एक बार जाने रहे हो। अरे, एमे ना बोलो भैया। ना काहे बोली? मने दुनिया जरत है, बोलबे ना करी। मैं रेडियो खरीदा दुनिया हाँ, रेडियो खातिर दुनिया जरत है, हम जान दे सकित है, कुछ भी कह सकित है भाई। अरे, तोहरा मटू छगड़ी राखे रहे, वह बेच के ले लियो। छगड़ी चोदो, हम जाइत है अपने घरे और भेजे दीत है अब्बे, जीप कही कहे, बस जाने रहे हो। जा। अब तू जानो, तोहर करम जाने। भेजे वजे ना। भेजब। काव के लेबो? काव के लेबो? हाँ, काव के लेबो? अरे चला जाओ। ओ उलट दिया, मरी जाबो हम चाहे। ये देखो। हे ना देखो। अगर कहूँ परपंच करे घरे चला आयो बाद में, तब नाहीं रहबो तू, एक बात इहो जाने रहो। भैया जी, वो जब ना हटाओ, ऐसे हो। ये देखा तो, साइकिलिया के खटियो चढ़ा दिया था वो। बड़ा बढ़िया गाना वाना होते ना है, लाओ धई दी जाए, पहले भैंसे के चलाए आई, तब ओकरे बाद तब फिर लाओ लगाई एफएम फैजाबाद। कौनो है ना, बिलान दसवा लागत है। का बजाए ली? बजवा में का करत हो सार? बजवा में का करत हो तू? बजवा में तू का करत हो सार? घरे न रहबे सार, तब तू सार कैसे सारे बाजा छुई समार? कैसे छुई ते बताओ? अरे भैया, साले। गलती होइगा, माफ कर दो। गलती होइगा। जब ऐसे केउ ना रहे तो बजवा तू कैसे छुओ सार? तब क्या एकर भुंडी निकाल दो, 50 रुपया लगवाए, फिर एक साथ तू चुप्पे से बजावत रहे हो। क्या कह रहा तू? केउ ना है। केउ ना है तो कैसे तू जैसे चलायो? छोड़ दो भैया। छोड़ दी अब सार तू। छोड़ दी अब, छोड़ दी अब सार। रहे दो बाबू। रहे ना दी अब तू। तू बैठो ही सार, मुर्गा बनो तब जाए दी अब तू। बन सारे मुर्गा। मुर्गा बनवाइबो अब? बन। यही मेर मुर्गा बना जात है सार। तब कौन मेर? कान पकड़ के दो चक्कर उठ बैठ सारे, कि अब ना आइबे। बैठ। अब ना आइबे बाबू, माफ कर दो। बैठो। बस। अब अगर दिखाई पड़ो तो ऊ झापड़ मारम ना कि अखिया दोनों बुल्ला बहिरे निकरि आई। भागी जाओ सार, हरामी साले। बाजा कावले जीव के जहमत होइ गए हमरे। सारे बारी बारी से दांव लगाए रहते हरामी सारे। अब एका लाव लुकवाई दी। ले सारे बजाओ जो रच दे हमार। बहुत हरामी रिश्तेदार मिला है, मैं का बताई। हे चाचा। हमरो करम फाट के का भरे? बिलान दसवा में बहुत मारिस है। बिलान दसवा? हाँ। क्या साथ मारिस? अरे गए रहा एक बजवा चुप्पे से बजावर रहेन, बस आए के पिछवे से वो मार मारिस। तब क्या कह रहा तू चुप्पे जाए? अब वो है के गलती, अब का बताई, गणिये गणिया मारिस है सार। वो हरामी बहुत है। गए ना ससुरार। हाँ। कि कह दी बुढ़ऊ दे दो रेडुआ। तब? पक्का हरामी है सार, बहुत कौहान मगर हाँ हाँ नाई भरिस। नाई दिहिस? नाई दिहिस। पठाए दी थे ना दुल्हन का, हम जाए हुए रहा, हम नाई रखब अब। भेज दियो तब का कर? हाँ। गोरा देख रहा मुहिया, गोरा तो आज फैसला होई के रही ना। चाची, ओ चाची, अच्छा, लेकिन कहाँ से रही हैं? तब है ना तो देखा ना, बाजार जा रहे हैं सज धज। तब का चीज है कि हाँ, शहर से बाजार गई ही तब। अब हम भूल गए तो हमारे सुमार। वैसा खटका तय ना कर। हाँ। कौनो जतन हम लगाई थे। हाँ, वो कर। हाँ। अबे वही दिनों मारिस बल भर, आज फिर मारिस। अब ना जाए ओकरे घरे। हाँ। हाँ, और हमहू ना जाबे। हाँ। बहुत हरामी है, घमंडी है। एक ठो रेडियो का पाई गए, हमरे लोग के जू के कचाहिन होई गए। कचाहिन तो हाँ। अब का बताई? तब चल देखी तो आवत ही बजरी, हम नहीं आवत ही, चल। चलो आओ। बड़ी गर्मी है, का बताई। का हाल है? बढ़िया है बाबू, और बढ़िया है? ठीक है, ये बजाओ धरते बजाओ। अरे यार, बजाओ करिया हथवा काहे करत हो? तनिक बार बजाए दियो। फिर यार, तोरे से यार बदतमीजी करे को तो इनसे चला जाओ, चूती आदमी। ये शायद आल्हा आवत है, लगाओ ई। आल्हा आवे चाहे जौन आवे, तोरे सब कहती बाजा लेके आए हैं। तनी बस सुनाए दे बाबू। सुनाई दियो, सुनाई दियो। अबहीं साला घास बाल एक पारा है, बाल दी था, हाँ? बाल दी था। हमरे बाल दी था। हमरे बाल दी था। हाँ, तो पूरा चरी बाल दियो। ए, लगाते, लगाते, लगाते। तो एक गाना सुनाई। हाँ, ठीक है। लगा, हाँ, लगा, जल्दी भैया, लगाओ। बाल दियो। लगाओ। जल्दी, जल्दी फेंक दे। ऐसे चलावा करो ना भैया, संझा सुबेरे, तब रोज गाना सुनाई। गाना सुनावे कहो तो डेली आवत। हाँ, तब रोज सुबेरे और संझा के चलावा करो। ठीक है, लगाओ, जल्दी लगावे। बाल दियो, बाल दियो। लेकिन रोज सुनाई पड़ी। अरे रोज सुनाई दिया, बालो। अब भाई देखो, जौन झमकौआ गाना लगाई थे कि का बताई। जल्दी लगावे। बस हिचित है जल्दी। जल्दी, जल्दी खाई। होई गए, होई गए, बस रहाई दो, बस रहाई दो। आओ। थोड़े रहाई दो, एकदम ना खत्म करो। रहाई दो। हाँ, लाग रहाई दो, नहीं तो लगाओ भैया। औसवा नहीं खींची, हाँ? लगाओ गनमा। अरे तो तनी भर चलाई दियो। चलाई दे रे, हाँ, वैसे चलाई दियो। हाँ, चलाई दियो भैया। बैलक चलाए दे, बैला का। बैलो का चलाए दियो, अब्बे जाके 10 बीघा जोता है। बस, बस, भाग गयो। लगाओ, लगाओ, जाते आओ, लगाओ, लगाओ। समय संगीत बगीचा ने जिंदगी का गाना लगाओ। मुस्कुराओ गई। अरे झरकौआ गाना सुनेबे। बे यार, साल खतम होइ जाई बाबू, आए सुबेरे काल आयो। कोयर बलवा लो तो हम लगाओ और सुना जाए। अरे जब स्टेशनवा ही नाहीं पकड़ते हजूने तब का करी? तब? तब का हो? अब सुबेरे आयो, फिर से बाल दियो, अगर टेशन पकड़ी तो सुनाई दिया। बिग भारती वाला लगाओ। बे बिग भारती, एक तो कहाँ सुन लीस, ये कहाँ सुन लीस हो? कहूँ जानत होई, ओकरे नानी का कहत रहा। या दुनिया पकड़त होई। नाहीं भैया, वो कुछ नाहीं पकड़त, जाओ बाबू, सलवल खतम हो जाई, 30 रुपए एक्सेल के फिर लेके आई। यार, काम करवा के देखा तू। तब लगा दे बाबू, तब सुन अरे यार, जाओ यार, हम ना लगइबे। रहा दे तो। सुने को तो सुबेरे आयो। सुबेरे आवा जी, जाए। हाँ, पचलहरवा आयो। हाँ, सुबेरे। घास काट के और लाई के बाल के जब पूरा चलाए खवाए देबो, एकदम फिट हो जाई है, तब तीन गाना सुनाई तुहें। बिहान फेरू बलवाइबो? अब भाई, तब कुछ सुने के लिए कुछ करे के पड़ी। ठीक है, चल, हे, चल, चल, बिहान सुबेरे आवा जाई, चल। गाना सुनिए सार लोग ये सब, अब्बे सुनाई। ई का हो? साल ही खतम होई। ये सारे 2 दिन उतरा ना बजाए होते, तो काहे के साल हमें अब्बे लावे परत फिर? अब जाई 30 रुपए एक्सेल लेके आई। जीव कच्चा भया हमार। अब बजावे सार बाजा। ई सार बजवा कौन हमार लेके चला गए हो, यहीं धरा रहा। खटियो में नाहीं धरा है। इनहीं सारे लफड़ो जोन हमरे घर आव रहे, इनहीं सारे लेके गए होइहैं। बताओ सारे हमार बजवा उठाए लेके, बताओ 20,000 के बाजा हमार। अरे तो लइ गए हो तब इनके सबके मुँह मा मूत मारे भी लागे। चोराए तो लायन भाई, मगर घर मा लुकवाई ठीको नाहीं है, कौनो सारे देखत होए बताए दिए। पिछुआरे लुकवाई बेका, कोहड़वा के थलहवा में। अब बजावे बाजा सार। चाचा। कहाँ रहे हो? का भवा कर, कौनो जतन लगइबो कि ना है? के का जतन? वही का है, अरे बिलान दसवा। तो बिलान दसवा कौन जतन लगाई? बजवा वाला। ऊ आजा बाजा के हम जतन ना लगाए पाए भैया, अबहीं टाइम लागी। तो का होई तब? कहाँ का होई? अरे वो बजावत हमसे सुन ना जात है कनवा। रुक जा, परेशान ना हो, हम जतन करब, जरूर करब। हाँ। ए बिगाड़ू। हाँ, हमार बजवा कहूँ देखे हो यार? बजवा? हाँ। हम का जानी आजा बजा तोहार भाई। अरे यार, वहीं धरे रहन यार, पता ना का भवा। मजा आइगा, मजा आइगा हमें। उठा लेके कौनो? तोहरे सब तो ना लेके आयो है। मने तोहे चोर चंडाल दिखाई थे हम? नहीं कहन जाई दुई ठो पूछ ली। मार दो चाचा दुई ठो। पूछ लियो। भेजा तो ना लायो है, हरदम हरदम तू ही दौड़ दौड़ आव रहे, वही दिन अकेले रहे, नाहीं देखो तब आयो। वही दिन मारे हो ना, तब से तोहरे मुहारे पर मूते नाहीं गए ना। भाई, धरे हो तो दे दो ना, हम अंडा कटाई। अंडा कटाओ चाहे चिरई कटाओ, वही रोज हम तोहरे द्वार गयन। भले ना आई गयो है, लेकिन हाँ। पता ना लगाई। कैसे पूछो तू, कैसे हिम्मत पड़ के तोहार हमसे पूछे? साफे साफ एकर कहे के मतलब है कि तू चोर हो। हम एफआईआरो करब। चाहे जवन करो, तुहें जवन मिल गया, जवन करो जाओ। परपंच ना करो ऐसे हमरे द्वारा। अब लिहा तो क्यों गंवा ही लिया? अब भैया भगवान जाने के लिया। तोहरे सब आवर रहे हो, रमबली और डेकारे, उन्हों आवर। तोहरे सब ना कराओ, हमें देखे तू। अरे देखे ना, लेकिन तब के कैसे जाने? कहा हो? हम कहन पूछ ली जाई। पूछ ली, बड़ा सरियारी खा पूछे वाले। हमें तो इनके ऊपर शक लागत है। मार जइहैं चाचा अब्बे। उ चोर देखाता तुहैं? देखो ना, तू कहो कैसे? अरे यार, चुप रहा, वैसे यार, हमार दुनिया जरत है यार, इतना महंगा कौन मेर बाजा पाए रहने, जान पे हुआ तो कुल हमें दुनिया जरे चाहे अपने मर जाओ, कोई बाजा है तोहरे में? मेहररुआ ना आई। भल हो ना। जाओ, जाओ, बाजा ना लंड धरा। जा, जा सारे, बैठ। बहुत हमें तो मजा आइगा सारे। ठीक बा सारे, खेराई। बहुत हम हाँ। निहाल होइ गए ना, बहुत बढ़िया भाई। कोनो गाँव पतगाँव नहीं गए हुई सार? हाँ, बस, बस, ठिकाएगा, ठिकाएगा। तब? कहाँ गइस रहत है? घरे रहन वहाँ। फिर तो हमें मारिस कल्हियाँ। तब का करे ओकरे घर तू दौड़ दौड़ जात रहे और घरी भाई? का करी, वहाँ लबलबान रहन सुने खत्ती। अच्छा, ये बताओ। हाँ। ओके कहूँ बाजा खोल नाहीं मिली रे? बाजा के? हाँ। वहीं चौराहा मिला तो है। खोलिया? हाँ। जौन ऐसे चमड़वा घर रहा रहा। हाँ, हाँ, बजो के ऊपर लागत। हाँ। बस वह तो वहीं चौराहा मिलत है। तो जा ले आओ। लेकिन चाचा, तू का करबो का? का करबे? हाँ। ले आओ तो बताई तो है, हम का करबे। हाँ, पहले ना गूदा निकारो बाती में की। हाँ, सही है, सही। चूतिया घर। तब जाई? जा ले आओ, पैसा धरे? अब काव पैसा तो धरे हैं, लेकिन रुआ तब सुनावे परी गनवा। अरे लइबो जाई पहले कि पहले इनको हरा जिता लेबो? चलो ठीक है, तब जाई थे। हाली लाओ, हाली लाओ, जा, जा, जा। कहाँ रहि गए गोबरा, नाई देखान सार? यहाँ तो चाचा कह रहे हो? बस, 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 बस। बस। अब तइका हम मेर मेर के गाना सुनाइब रोज। हाँ, बहुत, बहुत हम तहार योगदान मानब। एक ठो बैला बेच डारन सार। बाजा लावे। तब और का? मने तो हमें कमजोर जाने हो। ले कबर यहीं लेके आओ, कहाँ है? यहीं रहो। पीछे ना आयो। ठीक, पीछे ना आयो, हम जल्दी लेके आओ। लाओ, धरा दे, लाओ। ऐसी बैठ जा, वाड़ हो जाए। ये का जब खरीद के लायो हो तो? देखी तो। ये तो चाचा बिलान दास। बिलान दास के हुआ? बिलान दास हो नौवा का करे दिया था हमें? साले हरामी। वही में लागत है। अच्छा रहा जो, चलो खरीद के लायो हो तू। बंद करी? देखो, मजम दाबो। बस, बंद हो गया। चालू करो। बढ़ा है का? पकड़ाओ, टेंशन पकड़ाओ। पकड़इबे सारे, ओका ताकत लिहा कौआ घात। हरामी साले, दो पैसा का किल्ला है, बस सो सो करे हो, चला उतर जाए बची। टेम ना है रे, टेम ना है। हाँ? टेम ना है भाई। ये का हो? टेमिया ना है सार, कौनो मने हर घड़ी गावा करत है हुआ, क्या आवा करी तोरे हमें? बजाए देते एक ठो। हाय रे बाप, अरे जब हुआ गई है कुल तब आई हमें। चौथ बाई था सारे। तो अबहीं नाई गावत है कुल। अबहीं नाई गावत है, कुल खात पियत होई है ना, धै आई। ठीक है। हाँ, अब दूसरे टाइम आओ तब सुना जाए। तब जाई था। हाँ, और रेडियो ओडियो बताओ ना कि लाए हैं बिगाड़ू। हाँ। अबहीं हल्ला ना करा जाए, इसे मजे में सुना जाए, दुइया मिला नहीं गौवा भर जुटे लगे हैं सारे। हाँ, हाँ। दुआरा पाई। अब तो खटिया मचिया ना आई है भाई। धै आई था। ठीक है। बाद में मिला जाए। ठीक। हाँ, ठीक। ए चाचा। कवन हो रे? हियाँ वो। का भाई? इन्हों को लेके गाना सुनबे रहे। लगाओ, बजाओ, हमारे सुन लिया जाए। कस बाजा लगाई? कस बाजा? ये तो कहा तरह अरे बाजा लाओ। लइका आयो है। हम तोहे रोकन कि नाहीं रोकन? कि ना कहो कोई से? काहे कह रहे सारे? काहे बताए? अरे छोड़ दो चाचा। छोड़ दिया? मारब, टूट जाई जुड़ता दांत वार। रहा दियो, अच्छा रहा दियो। हरामी साले। सुनाई दियो एक गाना मतलब। क्या गाना सुनाई? यक्का ही सुनाई दियो। सुनाई दियो, सुनाई दियो। सुनाई दियो, गाना सुनाई दियो। जाओ अपने अपने काम करो, जाओ बताइए। गोड़े गिर पर गोड़े। सुनाई दियो काका। वो काका ना काकी, कुछ नहीं सुन पाए, सुनाई गाना गोनी। बिलान दसवे गति हो करी है। हाँ, गाना सुनाई बहन है। वो हरी अल्लाह जा, है ऐसे जा। हले, वैसे जाओ। वो घर में हला जात है। रहा दे, चल रहा दे। साले। नहीं। हाँ? सुना दो चाचा। अरे, ये हमें ना करो। डंडी ना है कोई चीज? अरे, डंडी का करबो? भाग सारे, भाग, भाग, भाग। नहीं मार, जुरता बिया हो जाबो। नाइट वाला हो भाई। अलहवाई सुनाई दियो ई। कुछ नहीं, अलहा अलहा गावत है हमारे रेडियो। सुनाई दियो ई। अरे, अब गरीब दुखिया हन, तब अब तोहार मुँह देखित है, तब इन्हें सबका का करे तू गो वाला? हमरे सुन ले भाई। सुनाई दियो एक एक गाने। लगाओ, लगाओ, जल्दी लगाओ। और कहीं जनायो ना मगर। हाँ, हाँ, नहीं बात बगत जाई। आप क्यों ना जान पाई? सी गौवा भर में बताई दे। नाही, गौवा भर में नाही, वो पियल जाई। बैठो, लियो, लगाओ। तो ही सेट करो, बा, मैं फिर मारे लगबो, ना सेट कर पाइब तब। कौन है? वह ओका काउ खोलत मार दो चाचा, ये तो निकरबो ना, तब तो पकड़ी। कैसे बन की हरा रहे हो, सारे? या यहाँ से निकरी। ये अब तो का लगा, लगा करे हो? तू जाना था वो? तान हो का तान? अब होई। ये से चालू हुई। यह दे। पकड़ाओ साहब, जब जाना रहो तो। हम जो हम पकड़ाई। हमरे नानी क्या है? फर्क ना पड़े पाओ कोनो बात ही। ना, हमरे हाँ, नहीं, पैसा जुड़ते ले लिया तो जाए दे मोहरा पर से। हमरे नानी क्या हाँ, नानी तो पकड़ाओ। यह पकड़ ले। का कहत है? कुछ कहा था। नहीं, जानी नहीं मिलत है दूसर कुछ। ए, गाना लगा। लागा सार कहूँ हग्गा बैठा है, तब गावत है। गनवा लगा। चाचा, काम करो ना। ना पकड़त है। ए, हैं? ना पकड़त। टेमिया नाई। ए चाचा, अब चलो बिलान दास का तो उनका गाड़ फारा जाए। चलो। तो बिलान दास का का करे? अरे चलो यार, मजा आई। ओका देख के जलन हुआ है। होके रेडियो चोरी होई का है, अब चली ओकरे घरे, अब ओका जलन वैसे उ रोवत गावत है बेचारा। तो अपने डराए गए हो। चलो दिखावा जाए, चलो। अपने होई दिखाई, अब तू खरीद के लेके आ तब कौन डर? चली तब? तब का? चल। चलो। अब मजा आई, चलो दिखावा जाए मेरे साथ। हाँ। उनके लिए नीक है हमारा। और का? उठाए लेके कौनो सारी। कानो धइ के सुनाओ करे, कानवा। ये धरो। लगाओ। बिलान दास, पाए वहाँ पे रेडियो नाई हो? कहाँ रेडियो मिला? ये का हो? कानो सुनाओ, कानो। ये हम तो लिहन है ना। काका लीनी बैल बेच के। बैला बेच डारे एक ठो। करिका। बेच डारे? हाँ, बेच के हम कहन लाइब रेडियो। कौन कंपनी खोए हो? ई कंपनी। दूसर हो। होका का करे छुबो तू? तै सारे काहे बोलत हो उनका बजाओ? वो हमें नाहीं बोले, वो हमार उनका दूसर चलता। का दूसर चलत है? बताओ, का दूसर चलत है? छुआ दिया रहो को दिन। भुलाए ना के जोन मारे रहा। लगा और तेज करो, गड़िया फाटे। कानो लगा करो, कानो। नहीं, कान का करे, जाई करे। आयरलवा देखी तो। आयरलवा का दियो खत्म। अरे बंद करो यार, सर, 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 किया ना कुछ पकड़े ना करे। बंद करो। पकड़े चाहे ना पकड़े, बाजा हमार हुए, पैसा हम लगाए हैं, तू कहाँ कहा बंद करो? ऐसा आयरलवा हमारो झुका रहा। झुका रहा है, निकाल दे। आई लेके आ रहा, कहाँ झुका रहा रे? ये सार कितना टात है मेरे मारो पाई। और का? नहीं मेरे कहा, ना बोलो कुछ। तो जैसे हमार बजवा हो भाई, थोड़े थोड़े। ए! बढ़िया हमार फिट है। या दे चमड़ा कवर लगवाए हन भैया, या दे। लगवाए ना, खोलो लाग रहा। खोलो भाई, कबरवा। कंपनी लाग रहा। कबरवा खोलो। अब खोलब कबरवा, कबरवा काहे खोली? तनी भाई खोलो, काम रहा। काहे खोली? बड़ा सर यारी खो कबरवा खोलब अब्बे। अच्छा ला तो दू ठो गनवा सुन ली। मैं दू ठो। ए, मार एक तमाचा साले नहीं कहे। ए, हियाँ ला बजाओ देखी तो। नहीं। लगाओ चाचा, तो लगाओ। नहीं अरे लगाई। का फंसे ले तो तनी भर तो ऐसे देखाइबो। सेल खत्म हो जाई, तोहरेन खत्म रहो, सेला महंगा आवत है, जान पायो? परपंच ना करो ज्यादा। चाचा, एक काम करो ना, चलो घरे। चलो, चलो, हाँ। चले। चलो। चल ले भैया। घरे सुना बस दे। सार बम मारो, मारो। कहाँ छोड़िया सारे? मारो। कहाँ जो हमार बाजा? देखत रहना हो का? सर, हम पेलिन देब अब्बे। बाजा। चलो, चलो, रह। चाचा, हाँ, जब चला जाबो, अगर हाथ लगाई दियो पे तो। ऐसी पकड़े हैं ना। तो सार कबरवा नहीं खोली। अब रहे सार, हम यही लागे जाई थे, एफआईआर दे के आई थे। लइके पुलिस पहुंचत तब ये देख सार। लाओ भैया, निधर के सुनी ही अकंते बैठ के। अहे जोन कोई आई नाई। यानी गड़बड़ बाजा दे दी सार, टेसन नाई पकड़त है हाली। ए टेसन। ये नहीं हुए? ये नहीं हुए। का हो बिलान दास, कहाँ रहे? कहाँ रहे? हाँ। बजवा हमार लाओ। तोहार कस बजवा हुए? तोहार कस बजवा हुए? ऐसे देखो पहले साहेब का, ये बताओ पहले, तो हमरे महारो हमरे बजवा लेके गए और खोल चढ़ाई के, ये तरह हमरे अखिया में मोतियाबिंद भाई राम नाई हम चीनी। ये घचवा दाब दो, चला जाबो बिलान दास। साहेब खड़ा है, हाँ, देखो, ए। करिक्का बैल बेच के हम भाई बाजा लाए। का बैल बेच के लाए? तू करिक्का बेचो चाहे उजरका बेचो, वैसे ना मतलब है, उनका बजवा दिखाओ, तू चोरायो तो ना है तो उनका। खोल उतारो। अरे हम तो चोर चमार दिखाई थे साहब। हम देखी। हमरे हाँ, देख लो तू। लाओ। हम चीन्ह जाब, उतारो। तू चीन्ह तो अपन बजवा। हाँ, हम जुरता चीन्ह जाब। ठीक है, रुको। उतारो। खोल उतारो एकर। मजम खोलो, मजम। हियाँ लाओ, देखी तो। तू का देखबो? रुक जाओ। तोरे में कुछ चिन्ह रहा, कुछ चिन्हत हो? हाँ, हमरे में रहा। एक ठो ही पिछवा ई दाग लाग। देखो तोरे हुए? ये आ देखो साहेब, उजर का दगवा देखो। ई बीड़ी पिए रहन तनी देखो साहब, एक बात सुन लियो कान खोल के तू। हाँ। ई कंपनिया एक ठो तो बनाइस नाहीं रहा कि खाली बिलान दासे खत्ती बनाइस रहा। हाँ। हम करिया बैल बेच के आपन तभी रेडियो लेके आए हैं। अरे नंबर याद है, 13-13-24 है, देखो साहब। 13-13-24। हाँ, तो कंपनिया 13-13-24 है। अच्छा, एक नंबर के दुई बाजा ना आया। कंपनी हो, फर्क रहा। 13-13-24 वही खोए बजवा, ठीक है? क्या सो का बजवा? घरे पर्चवा दिखाई लेके आए। देखो साहब, हाँ। इंसाफ भर करो, नाजायज ना करो। इंसाफ होत है, ओका पता है, ओकर जौन जौन चीज ओकरे निशान रहा, सब कुछ जानत है। तोहरे में कोनो निशानी रहा? कोनो निशानी रहा? हाँ। अबहीं हम तो, अबहीं जल्दी लेके आए हैं, 2-3 दिन बाद तो कौन निशान लगाई दी? काहे तोहर निगहिया में निशान रहत हो, हाँ? निशान रहत है? हाँ। हमरे मुँह दे वह कबर रहा और बढ़िया बाजत है, भाई सेल नवा लगाए हैं हम। कबर चढ़ा के तो इनके सेल लगाए हो? कौने कंपनी के सेला लाग रहा? सेला कौने कंपनी के लगा रहे हो, बताओ? हम पढ़ा लिखा हैं, सेला कौने कंपनी के लगा रहे हैं, बताई? या, एमा तो सेला ही ना है। सेला ही ना लाग। तो लड़के निकाले हैं। लड़के निकाले हैं। हाँ, लड़के निकाले हैं। मतलब तू चुराए है बाजा? का चुराए हैं? बाजा। बाजा चुराए हैं? हाँ। ये कहबो तू आए के मोहरम हमरे? सर, जब तू घर सेल लागे, सेल काहे मा? हैं? चल हो चाहे ना हो, हमार बाजा हुआ, हमार बाजा नाहीं हुआ। काहे ना हुआ? साहब, इंसाफ करो, इंसाफ करो तू। बजवा दियो हमार। अब तू देबे ही। का तोड़ देबो? ना रही बाँस, ना बाजी बाँसुरी करे। रेडियो, अरे रेडियो साहब, मेहरारू ही खाते चली गए। ये सार भी दसवा हुआ, हमरे घरे खरकच करावे, सार हरामी, सार। सार, हमार बजवा काहे फोरे हो? तार के बाजा, सार। साहब का गिरफ्तार करके ले जाओ। चल, चल, ले जाओ, अब बजवा ये खाते थाने पर। तू अब तोहार जान लो, जिंदगी खत्म है। ले लो साहब। हाँ। चल। मारी डारो तू का हम। बेच डारी। हरामी साले, एक बैल चला गवा हमार। अब्बे तू अब्बे बजवा के दमवा देबो थाने। बजवा के दमवा दे है साले। चल सारे, ले चलो। हम ही पाए रहा तू सार। चल। तो सार, बाजा फोड़ डारी न तरा। कहाँ चली? कहाँ चली? हाँ। अब्बे उठा के सोटा, तू सोटा हाथ दे बस। अब कहाँ चली जब फूट के बाजा बाजी? चल, ले जाओ थाने, चलो। चल। चल, चल। आई छूट के ना, तो दाग देब तोहे, ना, जाने रहो। लेके आई था थाने। मारे डारब सार, फांसी लगा के मारब तोहे। हाँ, जाने रहो। चल। तै हमरे साथ चल।